से अपन नइके गड़िया ले अही, महीनो भर में छह फेरा सर्विसिंग कराए। ये सबे सारे मांगत मांगत हमार गड़िया करने खटारा। लागत या कि एका 4 साल से चलाए हैं। हाँ। एक महीना गाड़ी ले भाई, पता नहीं अरे कैसे बहुत यार ढोए रहा थे यार। 36 मनई रोज भैया बाबू कह के लइ चला गई हो, ओकर तोड़िया जैसे लागत कि वो गड़हा में इतना नहीं, वो गड़हे मिलाई। अपन समझबे ना करिए। अपन गाड़ी समझबे ना करिए। एक फोन आवता है यार, देखी भाई। हेलो। हाँ भैया, हमका तनी गड़िया जरूरत रही। गाड़ी चाही? हाँ। कहा था, तोरे बरे खरीदे ही गड़िया? हाँ, हमरे बरे खरीदे ना। लेबरुआ बहुत कह के ही बताए दे, गाड़ी आए ना आए घरे पर। गाड़ी वाड़ी ना आए। तोरन बरे गड़िया खरीदे का रे? हाँ रे, हमरेन बरे खरीदे यार। और का? बताए दे इनका कि सर्विसिंग पर गया है गाड़ी। ओ, गाड़ी खड़ी है, बताए जी, पिटबो, तुरंत मारब पहले। गाड़ी गया सर्विसिंग पे भैया। अरे, तू हमका ना बतावा। आज देख ले यार, खराब चाहे। ठीक है, फिर हम जाते यार, तनी जाके रहा मामा किहाँ। ठीक है, घर देख ले, सर्विसिंग पे गया गाड़ी, रखा फोन। अरे, मामा विदाइयो देते हैं। हाँ, तो ठीक है, आ जा। ना चल रहे? ना रे। ठीक है। गाड़िया ते बा, कहा तहाँ सर्विसिंग के बैगा बा। रुका, बताइए। ए अर्जुन, हियाँ आवा, हियाँ आवा। का हो, गड़िया ते खड़ी है, कहा था सर्विसिंग पे गया है तू। इनका के बताए? तोका कैसे पता लग गड़िया हमार घर पे बा? अरे, हम चुप्पे से आए चेक करे, हम जानता ही ना कि तू सबे जाती है सर्विसिंग। सर्विसिंग ले जा, ले जा, भैया ले जा। पहले रुक जा, पहले रुका ना, कहा था ही। सर्विसिंग पे जाती है? हाँ। हमका मामा किहाँ दे, सर्विसिंग पहले सुना, मामा किहाँ बिदैया पकवाई ना। अबे जाए 50 किलोमीटर। हाँ, सब कुछ है। पहले सुना। सर। पहले रुक जा यार। हाँ। इनका लिया जाता ही और मामा किहाँ। पहले सुना, बिदैया पकवाई तो हम दे पाए। तोहरे काम हो सारे, तुम चुगली करके का बताए हो गाड़ी लेके, गाड़ी खड़े पा। जा फिर अगर ना देबे ना। यार, मेरा ज्यादा बाबू आए। नहीं, ज्यादा बाबू अगर नहीं बोली है तो हम अच्छा बताओ, बिदैया कितना पउबे? बिदैया जौन मिले 100-200 रुपया। वो हमका देवे के नहीं बिदैया आधा। कहा तो ही तबे ले जाए थे, तबे ले देबे। जाएगा, तोड़ फोड़ दे सारे, चला, ले जा, ले जा, ले जा। भाई, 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 चल जी। 50 रुपये मिले, मार। एक बार खोल के, अरे। अरे, हाँ यार। हाँ, टूट जाते, कौन दिक्कत नहीं। चल, आया नहीं भाई। कोई, कोई, अरे, जल्दी नहीं, हम जाओ, जाओ। नहीं है, आज नहीं फाड़ के बाबा। जा भाई। अरे, अरे, का भाई? कुछ, अरे, धक्का कैसे लगा? अरे, रुका यार। हटा, रुका। रुका भाई, रुका है। अरे, रुका, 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 फिर से हिलाओ तो। कुछ ना आया। कुछ ना, खाली है, रुका, तू। अरे का, तब है दही दी सार नहीं दलिद्र कार देते। तो तेल? तो का भाई? पहले का धक्का मारा। धक्का? रुका, पैसा देखी, जौन 50 रुपया लीन रहे, आहे कि नहीं? वो तो कम बताओ, तेरे पैसवा ले आए नहीं? अरे, पैसवा गिर के कहाँ? गिराइन दे होगा, सुड्डा था भाई। अरे राम हो, अरे राम हो, गाड़ी लेके हम पास गए, मामा किहाँ नहीं कतौ न जा पाऊँ। चल ढकेल, धक्का दे। चल ढकेल। अरे, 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 अच्छी जाती है। 2 मिनट। ढकेल दे यार, अरे माई रे। हाय लग गया यार, अब हमरे चला ना जाता, हाथ मारे। कहा तही ढकेल दे, नहीं हम तोहका ढकेल दे, भी बिना लिया जाए नहीं कतौ। पहले रुक जा, कहा तही ना, मूड हमार खराब हो गया। ऐसे घर से निकले सारे, ओकरे गाड़ी में कबो पेट्रोले ना रहे, ओकरे बाद दूसरे की मंगनी मांगे के बाद इहे दशा होत है। अब ओकरे बाद पैसो आए। अरे, पैसा! नहीं, 50 रुपये मिले, चिज्जी खान बहुत मजा, मजा आई है, मजा आई, जाते चिज्जी खान। लेकिन भैया, जे पाए हुए 50 रुपया, ओकर तो भाई मजा आई होए। हमहिन तुहिन गर्मी सारे के एकदम परेशान होइ गए। चला यार। रुका तो। मंगनी गाड़ी की ये दशा होत है, ले चला कड़ी के जा भाई के सारे के। ले चल। ए अर्जुनवा, अरे सारे ढकेल ला यार। अर्जुनवा, अर्जुनवा, ए अर्जुन, खड़ी करत बताई। ओए बिरुआ, लटवा से। हाँ, उहे के रहन। का बा, लौट गया मामा किहाँ से? मामा किहाँ से लौट गया, चोरकटा उड़ान की हमारे कहीं कौन गाड़ी दे रहे रे? अकेले पैसा। ए भैया, हमने गाड़ी ना दे रहे। ए दुनिया। ये सौरे विदाई लेबे ना? एमन 100 मीटर नहीं गए, सारे पेट्रोल खत्म हो गए, कतौ नहीं जा पाए। बाबू कहा तो नहीं का मारबे मारी बाबू का? नहीं। अबे उबे नहीं बहन का। हम बताओ तो पहले समझा। आज के बाद हम खुदे ना मांगब मंगनी गाड़ी सारे, ना तोहार सबके कोनो काम करब। जाते चलाओ। बाबू गाड़ी से पूरी टंकी। पैसवा मांगबे कि नहीं? पैसवा यार देते ना, का बताई? मूड हमार ना खराब करा, पेट्रोल खत्म हो गया ही। 200 मीटर लइके पेट्रोले खत्म, ढंगा के लेके आवता है, कबार गाड़ी ले जाएगा सर्विसिंग करावा, सर्विसिंग लाए है यो है। तो का? ए, आओ चली, आओ चली, आओ चली। अरे यार, का बता? बहुत गाड़ी देख लू, बात रहे, पैसवा पाई गऊ। हमारे दिमाग को जनता नहीं, चोकवा बंद कर दे रहे, गाड़ी के पेट्रोल के टंकी पूरी फुल लिया, इनका सन कुछ पता ही नहीं। पड़े छुटकऊ। देखा, पेट्रोल बचा ले, गाड़ियों बचा ले अपन, कि नहीं? तू यार काम कर। ये का गाड़ी का पता नहीं चली रही है, बढ़िया नहीं तो 50 रुपये की जगह 200 रुपये पेट्रोल उड़ाए देते हैं। हाँ, चौक बंद रहा था, केहू दिमाग लगाओ, चलाओ, चली घर, हो जा।